अरे कनवा में सोहे वाली, जूड़ा में लगा के डाली, चाल चलली मतवाली, बगल वाली जान मारेली, बगल वाली जान मारेली। अरे वाह, बड़ा नीक गाना गावत बाट्यो। सही, हम नीक गाई थे? हाँ, तब का मने हम झूठ बोली थे? अतना नीक का गायो है। अरे, ऊ कभो कभो ऐसे मन कहि दिया था ना, तो हम गाई देई थे। वैसे कभो कभो हमरो मूड बन जात है गावे का। हाँ, इतना नीक गायो कि जैसे कोनो फटहा ढुअल। फटहा ढुअल? का कहा थियो? मैं तो हमार बड़ाई करत है हरदम कि बेइज्जती कर। हम का करे दादा तहार बेइज्जती करी? अरे, हमार बेइज्जती करे लायक तो मुँहे नाई बाटे कि हम तहार बेइज्जती करी। लागत है मोटकी कौनो गर्ज बा, तब्बे आज हमसे मीठ मीठ बोलत बा। आज तू हमार इतना बड़ाई करत है, कौनो गर्ज बा तहार का हमसे? काहे? गर्जिए रहे तब हम तोहरे लगे आई थे, हम बिना गर्ज के ना आउते हन? नहीं नहीं, बताओ तहार काम का बाटे, तू अपन कमवा बताओ। ओ, अम्मा फोन किहे रही ना, तब कहत रही कि भैया के बियाहवा नकचान बा, तो चली अउती गमहिया के लइके। का कहियो? भैया के बियाहवा नकचान बाटे? मने अबही तोहरे भैया के बियाह एक महीना बाटे, एक महीना चल के ही हम डेरा डार दी? अरे तो एक महीना के दिन बीतत केतना टाइम लागी? एक महीना पलक झपक कर भर में बीत जाई। हाँ, एक महीना पहले जाके हम वहीं टिकी, तब तोहरे अम्मा के ले जाई गोहूँ पिसाई और तेल पेराई और तोहार धान गोहूँ कटवाई। अरे नहीं, हमार अम्मा तुमसे गोहूँ नाई पिसवइहैं और तेल नाई पेरावे के भेजिहैं, ये अबकी हमार वादा है। नाही नाही भैया, हम तो ना जाबे। तब की तोहरे बहिन के ब्याहे में गए रहन, तो तोहार अम्मा हमसे गोहूँ पिसवाई, तेल पेरवाई और जाए के अपने खेते ले जाके हमसे कुछ धनवो कटवाई। अरे नाही, अबकी हमार अम्मा तुसे धान वान गोहूँ वहूँ ना कटवइहैं, तू काहे इतना चिंता किहे बाट्यो? नाही मलकिन, हम जाब नाई, हमार बात ब्रह्मक टाकी लाग गई बा, हम जाब नाई, तू चाहे जौन कइली। हाँ, हाँ, हाँ। अरे दादा रे, जब हमार बियाह ठना रहा, तब हमार बड़की दीदी एक महीना पहिले से आई के दोनों परानी खाए रहिन और टिक के। और हमार ये सोच रहा कि अबकी हमहू जाब, एक महीना पहिले टिक के और खाब, और तू हमरे सारे अपहार किए कराए पर पानी फेर दियो। का कहा तू मलकिन, एक महीना टिक के खावा जाई? सही हमसे तो कौनो काम नहीं करइहैं? नाही, तुसे के कौनो काम नहीं करइहैं, मने हम ऐसे झूठे रोइत बाटे? नाही मलकिन, तू रोवत हो ना, तब तोरे बतिया पे हमें यकीन पड़त नहीं। अच्छा ठीक है, अब चलो, हमार अम्मा तुसे कौनो काम करइहैं नहीं, ई हमार वादा है। ठीक है मलकिन, जाओ तू तैयार हुआ, हम आई थे। हे पड़ोसी है, तनी सुनो तो। हाँ हाँ पड़ोसन, बताओ का काम बाटे? यह देखो, जैसे बोलाई नाई, तैसे ये जीभ निकारे लबलबाई गए। जैसे पड़ोसन बोलाई नाई, तैसे तू जाए पहुँचे, मुँह लबलकाई गए, लप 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 लप। का कहियो, मने तनी बा पड़ोसन बोलाई है, तो उनके कोनो काम कइ दियो, तो कुछ हो जाई? हाँ, हाँ, नहीं, जाओ, जाओ। ई पड़ोसन के पीछे पीछे तू लाग रहो, दहिजरा गाड़ू नहीं के। वही पड़ोसन के पीछे पीछे तू लाग रहो। का कहियो है? ऐसे तुम्हें बोले के चाही? ये तोहार भाषा हुआ हरदम बोले का? उटपटांग, मुँह अपन देखो, कौन में पावत तो उनमें बोल दिया। अपन मुँह देखे ही, अब पड़ोसन के देखो, कितनी सुंदर बाटी। अरे, पड़ोसन के मुँह देखे ही, पड़ोसन कितना नीक लागत ही, जैसे मलाई। अरे, उनके गले पर हाथ धरो, मक्खन में सरक जात है उनके गाल। हाँ, तो पड़ोसन का करे का होगा? कमाए तो उनका मर्द मोट मोट गड्डी दिया था, और तू का करत हो? अरे, तो पड़ोसन जैसन मेहरारू हुआ, तो हम कमाए कमाए देई मोट मोट गड्डी, चाहे जौन से जौन होई जाए हमार। अच्छा चलो, ज्यादा बतलगी ना करो। हाँ, हमरे नैहरवा चले के कि नहीं? बैठा हटो खाली, बस कहीं करे एकदम। हाँ, हाँ, चलो तैयार हुओ, आई थे हम। देखी पड़ोसन का बोलाए ही। देखियो, इतना बात होई गए, लेकिन ई पड़ोसन पड़ोसन किए हैं, ई पड़ोसन के पीछा न छोड़ी, चाहे जौन हो जाए। आ जा धसो दहिजरू, हम जाइत बाटे, तैयार हुए। हाँ, चली देखी पड़ोसन हमें का बोलाए रही। हाँ पड़ोसन, का बोलाए रही? कौन काम रहा? अरे पड़ोसी, बोलाए रहन ना कि हमरे दुअरवा पर ना यह गैया ना गोबर कई दिहे रही, तो तनी फेंक देते हो। अच्छा, अच्छा, ठीक है पड़ोसन, अब हम फेंक देई थे, तू चिंता काहे किए हू? अरे कि पड़ोसिया तो पड़ोसी काम में आवत है। ठीक है पड़ोसी, तब तो ई गोबर फेंक दियो। अच्छा ठीक है, तब हम चली थे। चली देखी तो, इतना देर कहाँ लगाई दिहिन? अब पड़ोसन के लगा गए रहे, इतना देर पता नहीं कहाँ लगाई दिहिन। चली देखी। हैं, ई का करत है तू? अरे, कुछो नाहीं, यह पड़ोसन कहे रही ना कि तनी इनके घरा के गोबर कई दे रहा, तो कहीं तनी भैया साफ कई दियो, तो हम कहे लाओ साफ कई दी। अरे, ढंग का कौनो काम कई लिया, नहीं का जिंदगी भर पड़ोसन का गुहे गोबर बहाइबू? हाँ, तो हमें पड़ोसन गोबर बहावे के काम दिहे ही, तो हम गोबर बहावे के काम करब, समझू? और सबसे बड़ा बात है कि ई काम हमें पड़ोसन दिहे। पता नाई कहाँ से तू हम्मे पागल धागल मिल गयो, देश के जहुआ। आ चलते जल्दी, हम्मे दियर हुअत बाटे अपने नैहरे जाए का। ई सारा दिन तू पड़ोसन पड़ोसन करत लाग रहबो। हाँ, हाँ, ठीक है, चलो, तैयार हो, आई था हम। चलत हो कि इहे गोबरा पर दे मुँहा कहीं डारब, आ पिछोरवा कहीं निकारब। नहीं, चला चलो सीधे से। हे, अब देखा हम कैसन लागित बाटे। तू बहुत पड़ोसन के बखान किए रहो, अब हम्मे देखो, अब हम कैसन लागित है। हमरा गलवा मक्खन फिसलत है कि नाई? अरे वाह, अब तू लागियो है एकदम जैसे हेमा मालिनी। हाँ, हम कैसन लागित बा? तू तो लागत है हो जैसे एकदम नेटवर्क मार्केटिंग वाले। धस सारे, तू पूरा इज्जत ले लिहू हमरे चश्मा उश्मा लगावे का। ठीक है, हम मार्केटिंग वाले लागित है ना, तो हम कुल निकार उकार के धई दीत है। रहे दो, हम जाबे नहीं कर। अरे हे, कुछ किहो ना, निकारो उकारो ना, पहिने रहो चश्मा, अतना नीक लागत है, अतना नीक लागत है कसम से कि जैसे तू एकदम सलमान खान, सही एकदम सलमान खान तू लागत बाट्यो। बहुत मस्त लागत है कसम से, हम गलती से बोल दिहन है तुम्हें, एकदम तू सलमान खान जैसे फिल्मिया वाले हीरोवा लागत बाट्यो कसम से। ई चश्मा जे देख लिया ना, ते काव कही तुम्हें, इतना तू नीक लागत है, इतना नीक लागत है कि हम काव कही। अरे खाली वही हनुमान जी खान आपन करेजवा फाड़ के हम देखाए नाई पाइत बा कि तू कितना नीक लागत है, कसम से तू बहुत नीक लागत बाट्यो। ठीक है, ठीक है, तो अब चलो, चलो दोनों जने चला जाए ससुरारी। हे भगवान, पता नहीं किस मनई से हमार बियाह होइगा, हमरे कुछ समझ में नाई आवत बाटे। इतना बढ़िया से हम तैयार होइके आए रहन, और इनके जाती हमार कुल तैयारपना कुल खत्म होइगा। अब इतना दूर पैदल चलत चलत हमार गोड़ पिराए लाग, नास गड़ब नहीं कर। एक ठो साइकिल रहा, वह पंचर होइगा। अब कहन कि मोटरसाइकिल ले लियो, लेकिन ये नास गड़ऊ, इनके गाड़ी में दम ना है कि एक ठो ऊ मोटरसाइकिल ले लिए। गाँड़ छोड़ बर्तन नाई बा, अब बात करत है बड़ी बड़ी, बतिया तो इनका लखू सेठे वाली बा। उहे जैसे कहावतिया नाई बा कि बहरे बाबू लंबरदार और घर में महंगी झोंके भार। हे सुनो तो, ढेर बोलियो ना, इतना मोटरसाइकिल पर घूमे के शौक रहा तो अपने बाप से कह देती, दे देते दुई चक्का। हमें दहेज में कुछ दिए रही, उन्हों के तो गाँड़ छोड़ बर्तन नहीं रहा। हाँ, हाँ, तो तहार माई हमें मुँह देखाई तो 5 रुपया दे रही और डाले पर का ले गई? एक ठो 5 ग्राम का हार। 5 ग्राम का हार क्यों ले जात है? 5 ग्राम जब हरवा हमरे डलो चढ़ा रहा, तब तो कुछ ना बोले रहे। अच्छा, 5 ग्राम हरवा तो हमार माई दिए रही और तहार दीदी, तहार दीदी तो जयमाला हमें 3 रुपया दिए। हे, सुनो तो, हमरे दीदी के बारे में कुछ बोले ना, नहीं ठीक ना होई तहार। हाँ तो ठीक है, तू हमरे माई के बारे में अगर कुछ बोली तो हम तुम्हें घरे गोड़ धरे नहीं देबे का, तू जान लियो मलकिन। का कहे? केकरे इतना दम है कि हमें घरे गोड़ न धरे दिए? तू न धरे देबो? अरे तू धरे देबो, तोहरे सात माछी धरे दिए हैं। देखी तो तू हमें रोक लिया तो घर से गोड़वा धरे, एक दाई नहीं, हजार नहीं तोहरे माई तोहरे घर वाले पर चढ़ब। हाँ तो ठीक है, तू गोड़वा धर के देखो हमरे घरा, अगर हम तोहार गोड़ न काट ली तो हमार जैकी पाल नाम नहीं। गोड़ कटबो तू हमार? ठीक है, तू हमार हाथ लगा के देखो, तब हम बताई तुहे। ज्यादा करबो ना तो ऊपर जो गिर जाबो ना तो पचक जाबो अच्छे कर। तहार हाथ, गोड़, नाक, कान कुल काटब हम। तू घबरात काहे बाटू मोटको? वैसे तू इतना मोट के हयू कि तू जेकर ऊपर गिर जाए तो भस्म हो जाए। का हो, कहाँ गए तहार प्यार? पहले तो तू हमें बहुत मोहात रहे हो, इहे रहा तहार मोहिया? हाँ मोटको, हमार प्यार वही दिन मर गया रहा जब तू 10-10 दिन तक नहाती नहीं और पूरा रात गंधाती। इतनी ठंडी पड़त ही, काहे नहाई? हम नहाई के अपन जान दई दी? ई ठंडिया में हमें कुछ हो जाई तो तू हमरे कामे आइबो? अच्छा ठीक है, इतना ठंडी पड़त है तो चलत है नैहरे ना, वहीं अपने दादा माई से कह दूं कि हीटर लगवाई। काहे? तोहरे कमैया में आग लग गया है का, जौन हमरे नैहर वाले हीटर लगवावे? हाँ, नैहर वाले बारे में बोले पर छनछनाई गई, धई उठा मिर्चा। हाँ, तो काहे ना मिर्चा लागे हमरे? तोहरे खान हमरे नैहर वाले दलिद्दर है? हे सुनो तो, अगर दलिद्दर उलिद्दर हमें बनाई ना, तो उठा झोंटवा पटका, अभी मरिन जाबो मोटको, हम दलिद्दर हन मोटको नहीं के, तू बड़ी धन्ना सेठिनी। हाँ, तो दलिद्दर ना होते ना, तो हमें दादा से पड़िया ना मांगे होते। अरे दादा के पड़िया से महंगा ना, हम तुम्हें मोबाइल देवा। तू हमें मोबाइल देवाए हो, तो ठीक है, आज तहार मोबाइल हम चल के अपने अम्मा घरे वही फोड़ी दिए पर। अरे चल के दादा घरे फोरो, चाहे अम्मा घरे फोरो, तोहरे आधार कार्डवा पर मोबाइलिया का किस्तिया हो। कहा हो, इहो होशियारी तू आपन दिखाई दिहो, दिखाई दिहो कि तू कितने पानी में हो। मने हमरे आधारवा पर तू मोबाइल निकाले हो किस्त। होशियारी का दिखाई था? हमारा आधार कार्डवा तो तू ही मुँह से कटवाए रही ना, यार बाहर फेंके रही तो मुँह से काटिस तो नहीं मिला हमारा आधारवा, तो हम तोहरे आधारवा निकलवाए दिहन। भगवती गाड़ू नहीं के, तोहरे होशियार मनई हम कहूँ देखे नहीं बाटन। दलिद्दरऊ नहीं के, तू हमरे से साथे होशियारी कई गयो, तू और केहू साथवा नहीं होशियारिया कई पाते हो, खाली हमरे ही साथवा तू होशियारिया करत हो। हाँ, तो ई होशियारिया हम तोही सीखे ना है, तोही कुल होशियारिया हमें सिखाई हुए। हाँ, हाँ, ठीक है, अब चला ना हो, अब बनाई तो ठिकाई नहीं, और जितना तू देर कराए हो ना, तो हमार गोड़ पिरा दो पैदल चलत चलत, अब सीधे चला चलो। अरे बिटिया, आई गयू? हाँ अम्मा, हमहू आहन। अच्छा किया आई गए, हमार धनवो कटत रहा। देखियो, कहत रहियो कि तू कुछ नहीं करे के परी, और मोटको, और देखो, कहत रही हमार धनवो कटत रहा। का हमरे वहिया ताके लागत हो, आ धनवो कटत बा? अरे मजाक करत रही हमारे अम्मा। तू से धान थोड़ी कटाई है। चला। ठीक है मोटको, अगर कोनो काम हमें करे के पड़ा ना मोटको, तो तुहार हम लोग भुगुनवा फोड़ब। अरे रुको बच्ची वहीं। का भई अम्मा, काहे रुकत कही दिहू? अरे बिटिया, अतना दूर से आई हुए, हम कहला तनी पीठा उठा चढ़ाई देई बिटिया का, राही बराही कुछ भा हुए, चला पीठा उठा चढ़ाई दी बिटिया का, तब चली। हाँ अम्मा, ठीक कहत बाटियो, चली हमहू पीठा उठा ला चढ़ाई दियो, और चली घर में हमहू बैठी आराम करी अम्मा, पैदल आवत आवत हमार गोड़। हाँ मोटको, आई गई हो अपने नैहरे, और एका जाने रहू, जब हमसे एको काम कराई गए, तो ऐसे हम सही भागिन जाम मोटको। अरे नाही, तुसे कौनो काम नाही कराई जाई। जैसे हमार बड़की दीदी और जीजा एक महीना बैठ के हमरे ब्याह में खाए रहे, वैसे हम एक महीना बैठ के खाब। तू देखे का हो? ठीक है मोटको, तो चलो, अब चलो घर में और चलो बैठ के हमहू आराम करियो और पानी वानी लाओ, हमहू पी। तो ठीक है भैया बाबू, अगर हमार वीडियो तोहे सबका नीक लाग हो तो वीडियो का लाइक कियो, चैनल का सब्सक्राइब कियो और हमार वीडियो अपने फैमिली ग्रुप में शेयर कियो। तो ठीक है भैया बाबू, अब आपसे मुलाकात अगले वीडियो में हुई और अब वीडियो अच्छा लगी तो फिर से कहित बा कि हमरे वीडियो का लाइक कियो और चैनल का सब्सक्राइब कियो। तब तक के लिए जय श्री राम।